हे बहिनी होरी, चली जाई हमहू आज नैहरे। सबेरन सबेरे उठी गएन बहिनी 5 बजे। लरिकवन का लइके पहुँची जाए, चौका बासन हियाँ परा रहै दिया। वही है नंदरानी हमरी होरी त करबई करिहैं खसक लई चुप्पे से। आ नहीं आई गई नंदरानी होरी हमरी, त समझ लिया बहिनी फिर हमका जाए ना मिली। काव करी बहिनी, हुआँ हमार मोटकी भौजी, छोटकी भौजी, मझली भौजी, तीनों के तीनों आपन बनाए के दिया है। आपन बरा बरा बढ़िया खिचड़ी तहारी बनी, खाब आराम से। हमार लरिकवा आठ आठ ठाई खइहैं। जल्दी से जगाए लई, जगाए के आपन लइके चलतिया बनी। देखी त अम्मा का कही कि भौजी हुनका उठाए दिया, आए रहन खिचड़ी करे। हाँ बच्ची चंपा बिटिया बोला। हे अम्मा, हम कहा बताई दई, सबेरन सबेरे लरिकवन का लइके आए रहेन। भौजी उनका जाए ना दिहा नैहरे, खिचड़ी करे आए रहेन। हाँ बिटिया, आओ, काहे नहीं आओ, खिचड़ी गई है, त्योहारी आई नैहरन का तो खिचड़ी आई बिटिया। आओ, आज हमहू सबेरन सबेरे उठी गए। देखी अब उठी नहीं तुम्हारी भौजी होरी, कही दई उठा, तुम्हारी नंद होरी अउती है। हाँ अम्मा, हल्दी से उठवाई लीस, सैगल लके खिचड़ी तहारी बनवाई लीस। हाँ, संझा खइया माटा का फुलाए बारा। ए अम्मा, भौजी उनका जाए ना दीस नैहरे, हमार सेवा करई। अरे बिटिया, तो या जाए कैसे द्याबे नैहरे? हाँ, हमार बिटिया होरी अइहैं तो भी नैहरे जइहैं। हाँ, हमार महतरिया जब तक जिंदा है, जब तक कई लई नैहरे में खिचड़ी, नहीं तो कहाँ को पूछे वाला। अच्छा अम्मा, चला रखी था, अपने लरिकवन का हगना पदना उनका उ सबन का जगाई लई, फटाफट तैयार करी। ठीक है बिटिया, आई जा, हम तो बनाते हैं ना, हमार नाती नतकुर बिटिया सब आवे, हमार खिचड़ी खाए आए। हाँ बहिनी होरी, बिटिया होरी, जब तक बिटिया नैहरे ना आवे, हाँ, जब तक आए ना जाए, जब तक खिचड़ी का त्योहार जाने नहीं पारत है, नाती नतकुर ना आए जाए जब तक। अरे छोटकी, मंझली, बड़की होरी, उठत जाओ रे, अउती तोहार नंद होरी। पतोहिया, पतोहिया रे। का है बुढ़ंचा खिचड़िन के दिन चिल्लान जुटी सबेरन सबेरे? चिल्लाई ना तो नानी होरी और का करी, तोहरे पंचन के होश हवास है, हैं? आखिर तोहरे दुइ दुइ तीन तीन ठाई नंदा अइहैं, सब जनी आए रही हैं, नाती पोता सब हमारी आए रही हैं, हैं? अपन लीपा पाता जा, खिचड़ी चढ़ाओ, तहारी चढ़ाओ। हे सासू अम्मा, अच्छा करिन नंदा रानी होरी सबेरन सबेरे आई जइहैं, उनका बनाई खवाई दियाबे त हमहू पंचे जाबे अपने अपने नैहरे खिचड़ी करे। कहूँ नहीं जा खिचड़ी पिचड़ी करे, बरा वरा बनावे का संझा कहिया माठा का फुलाए। हमार बिटिया होरी अइहैं सेवा पानी करे कि जइहा अपने नैहरे। ए बुढ़ंचा, आज हैप्पी सकर मकरांति आए, समझ गए, खिचड़िन के दिन बवाल न करत जाओ, हाँ। अरे तोहार बिटिया अइहैं त तोहरे बिटियन कहिया बनाए खवाए के, हमहू पंचे जाब अपने अपने नैहरे सकर मकरांति करे। जब तोहार बिटिया नैहरे आई सकती त हमहू पंचे तो नैहरे अपने जाई जानी थई। हमरे पंचन के नैहरन से त्योहारी आई है, हैं? कि तोहरे बिटियन के पकड़े हम बैठी रहबै? बस खिचड़ी पिचड़ी बनाए खवाई दई, आ बरा सरा अपने आप बनावे और खाए। देखा, हम अपने लड़िकवन का यहाँ तीन बेटवन का मना करे देइत है कि केहू का लइके जाए के नहीं खिचड़ी करावे। हमार बिटिया आई है, हमारी बिटियन का बनाओ आ खवाओ। लेकिन सासू अम्मा, ई तो गलतई बात आए। आ चला, हमारी नंदरानी होरी अइहैं, मानी तो उनका खवाए पियाए के बनाए के तब हम पंचे दुपहरी ले चली जाई अपने नैहरे खिचड़ी करी आई जाए। कहूँ नहीं जा खिचड़ी पिचड़ी करे, हम बताए देइत है। अब अउरे साल जाए, हर साल जरूरी नहीं ना। बुढ़ंचा के बिटियन का हर साल जरूरी है नैहरे आउब, हैं? हर त्योहार करब नैहरे आउब जरूरी है। हमार पंचन का हर साल जाब नहीं जरूरी है। देख लिया सासू अम्मा, सबेरे सबेरे खोपड़िया खराब कर रही हो हमारी पंचन का। हाँ, हमहू पंचे अपने नैहरे जाब खिचड़ी करे। पहिलवे से बताए दीना रहा, अपने अपने मनसवन का लई के जाब। जा तो देखी तो कसक जा तू नानी होरी, अपने बेटवन का हम मिनहा कर द्याब। आ जाए के जा गोबर ओबर लइके डार दिया, जल्दी से लीप पोती डारो, जल्दी से चढ़ा, हमारी बिटिया आवती होइहैं। खोपड़ी ना खराब करा, नहीं मोंगरी उठौबे आज खिचड़िन के दिन। ए बुढ़ंची सबेरे सबेरे बवाल खड़ा कर दी। देखी तो कल्लू के बप्पा कहि दियावे कि हमका खिचड़ी करावे लइके चला दुपहरी के बाद। देखी तो कहि के बात मानत ही। अब जा तू के निखारी मोंगरी, फटाफट काम करत जाओ। बता बता भला, एतने दिन से तैयारी बनाए रहन कि खिचड़ी करे जाब, खिचड़ी करे जाब। आ ना जाए दिया है सासू अम्मा, ना लइके जइहैं हमरे मनसवा, त हम कैसे जाब अतनी दूरी? बस खिचड़ी बनाए खवाए दीन जाए, इनका चंपा चमेली उनका इनके लड़िकवन का तो चला जाए। खिचरा करे जइहैं, एक साल ना जइहैं खिचरा करे तो ना बनी। हमार बिटिया आए रही तब ई पंचे जइहैं छोड़ छोड़ के। अरे उन्हन का अत्ते दिन बाद आए रही हमारी बिटिया, बरा वरा बनावै खवावै। हमारी बिटिया से ज्यादा इंपॉर्टेंट इनका नैहर है। हमरे गुस्से लागत, एतने दिन से सोचे रहन, हप्पू संक्रांति मंक्रांति आई तो वहीं जाबे खिचड़ी करे। अब बतावा भला, बूढ़ा हमार पंचन का पलामे फुलवा फकार दिहिन। वाहे तो बहिनी खिचड़ी तो अपन नैहरे में नीकी लगती। अरे का जनी काहे सासू अम्मा का दिक्कत ही है। अरे बनाई खवाई देबे नंदरानी उनका, दुपहरी ले हम पंचे अपने नैहरे चली जाइत है। आखिर हमहू पंचन का तो नैहरे जाए के मन करत है। मन तो यही करत है कि उठाई जौन वहे मोंगरी, अब बूढ़ा के हुमा के दई, आज हप्पी संक्रांति मंक्रांति कराए दई उनका। आ देखे बड़कई जीजी, कलुआ के बप्पा उनका मना कर दिया है, तो वे हैजा गाड़े हुई अपने महतारिन का सुनत है। वही कहाँ जइहैं हमका पंचन का लइले नैहरे। चलो बहिनी होरी, अच्छा जल्दी जल्दी लीप पोती डारा जाए। अउती हुइहैं चंपा चमेली बच्ची होरी सब जनी, बनाए खवाए दीन जाए, तो फिर तैयारी करा जाए, देखा जाए फिर जाए देती कि नहीं जाए देती सासू अम्मा। आखिर हमारा पंचन का तो नैहर हुआ है, जौनी तना हुई अपने नैहरे आई सकती है, हमहू पंचे तो जाए सकी थे। बता, पूरे गांव गई खिचड़ी करे। आय, ई तो कौनो बात ही नहीं भा कि इनके बिटिया आवे तो इनके बिटिया ने खाली सेवा करा। हमारा पंचन का नैहर जाए के मन करत है। अरे तोहरे कारण मोर नैहर गा छूट, सासू जी कई पूत, सासू जी कई पूत। तोहरे कारण मोर नैहर गई छूट, सासू जी कई पूत, सासू जी कई पूत। तब तौ काहे हमरे महला दू महला, महला दू महला हो महला दू महला। तुम तौ काहे हमरे महला दू महला, महला दू महला हो महला दू महला। तोहरे तो नहीं है झोपड़ियो का बूत, सासू जी कई पूत, सासू जी कई पूत। तोहरे तो नहीं है झोपड़ियो का बूत, सासू जी कई पूत, सासू जी कई पूत। तुम तौ काहे हमरे बागा बगैचा, बागा बगैचा हो बागा बगैचा। तुम तौ काहे हमरे बागा बगैचा, तुम्हरे तो नहीं है नींबू का बूत, सासू जी कई पूत, सासू जी कई पूत। तोहरे तो नहीं है नींबू का बूत, सासू जी कई पूत, सासू जी कई पूत। अरे तुम तौ काहे हमरे गद्दा गलैचा, गद्दा गलैचा हो गद्दा गलैचा, गद्दा गलैचा हो गद्दा गलैचा। तोहरे तो नहीं एक कथरियो का बूत, सासू जी कई पूत, सासू जी कई पूत। तोहरे तो नहीं है कथरियो का बूत, सासू जी कई पूत, सासू जी कई पूत। तोहरे कारण मोर नैहर गा छूट, सासू जी कई बूत, सासू जी कई बूत। ई देख, नानी होरी अबहिन तक का लिपा नहीं चढ़ा इनके, हमार बिटिया होरी आइ गई। एतनी जल्दी कैसे आइ गई? का हवाई जहाज से आइ गई? सासू अम्मा, एतनी जल्दी कैसे आइ गई? अब कैसे का आवा, मैं यहाँ गाड़ी बुक करी नहीं आइ गई, अब टेम लागत है, हैं? जल्दी हटा फट लीपा, फटाफट लीप के नहा धो खिचड़ी चढ़ाओ। हमार नाती नतकुरवा सब भूखान है। आ सुन लिया नानी होरी, सबसे बड़ी भगवाना मैं यहाँ चढ़ाए जौन ई घर मा सबसे बड़ा भगवाना है, हाँ। नहीं पूरा न परी हमार नाती नतकुर पेट भर के खाए। अब जौन घिउ हवे, अचार हवे, जौन बनवा डारेन, वही का निकाल लिया, दही निकाल लिया, माठा ताजा ताजा, सब दिया जा फटाफट। जौन लीप गा, लीप गा, नहीं नहा धा, चलो खिचड़ी बनाओ। हमार सब भूखे हैं, लड़िका नाती नतकुर। अबे लिपा नहीं चढ़ा नानी होने का, जतना तो काम नहीं करती, गवनई भजन नहीं गावे लगती, तब तो काम रह जात है। मन लगाए के मनई धारन करें तो भला काम जल्दी होइ जाए। हर समय तो सोहरे भजन नहीं चढ़ी रहती नानी होने कई। चला बहिनी, जौन लीपी गवा, लीपी गवा, चला चली फटाफट बनाई चले, नहीं सासू अम्मा गुस्साई नहीं गई। ये बड़कई जिज्जी, हमका तो बड़ा ताज्जुब होत है, एतनी जल्दी कैसे आइ गई, हवाई होइ गई का? वही ताऊ, हम पंचे अब लीपे नहीं गएन। अब बतावा भला, एतनी जल्दी का अपने ससुरे में चौका बासन न करिन होइहैं, ऐसने सबेरन सबेरे भागी आई। अरे हम तो जाना, चलो दोपहरी तक का उबई करिहैं, तब काम हम पंचे करिन लियाब। चलो बहिनी होरी, अच्छा सबसे बढ़ के भगवान जौन टाँड़ पर धरा वह उतारत जाओ, अब मांजी वही चढ़ाई दे खिचड़ी, हाँ। अब नहीं तो पूरा न परी बहिनी होरी, आठ आठ ठे लड़िका, दुई जन इनके 16 लड़िका है, हमार पंचन का इतना लंबा परिवार है, सबसे बड़े भगवान हम डारा जाए खिचड़ी। ठीक है बड़की जिज्जी, हम जाए तो उतारी जा टाँड़े पर से। ले हमार नाती पोता, तब तक धुंधा धुंधा चबाओ, माई अबे देखो खिचड़ी बनावती हैं, फिर खाए जाए खिचड़ी, माठा, घिउ, अचार। आओ लड़िकवा कहाँ का चले गए हैं सब? अरे अम्मा सब चले गए दुआरे, उनके बैठे रहा ऐसा हुआ था, सब गए ख्याल है, जौन है जौन इनका दियो, जब जसावत जइहैं खात जइहैं। ले देख नानी लाई धुंधा, खात जा सब जने। बढ़िया बनाई ने भौजी लोग। खा लिया, खा लिया बच्चा लोग, अब देखा माई होरी बनावती, खिचड़ी बनाई है, तहरी बनाई है, संझा का बरा बनाई है। चमेलिया नहीं आई अबई, अबे वही के साथ अबई नहीं दिया रही, अबई आई है अपने लड़िकन का लइके चमेली बहिनी। हम कहा हम चली अम्मा सबेरन सबेरे कड़क ली ना, काहे कि हमार नंदा वार रही, हम कहन खसक लई नहीं तो आई जाई तो हमका ना आवे का मिली। नैहर का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागै, खिचड़ी नैहरे मा सबका बड़ा नीक लागै। खा लिया जा, खा लिया जा लड़िकवा, आउ सबन कहिया बुलाइ लिया दुआरे ख्यालत ठंडी मइहाँ। हगना पदनवा रे, आ जा नानी धुंधा लाई खा ले आए। आउ कई लगे सब पनपियाव कई लिया बा खिचड़ी तहारी बनत है। का करी अम्मा, हमारी नंदरानी होरी आई है, चंपा बच्ची होरी। अब उनका खिचड़ी फिचड़ी खवाए दे तो देखे तैयारी बनाई। हमरे बूढ़ा तो मना करती हैं, कहती कि ना जाओ हियाँ सेवा करो। अब का बताई, हम लड़ झगड़ के आवे परबई करी। अरे बिटिया, त्योहार हुआ जैसे उनकी बिटिया जौन खिचड़ी करे आई, वैसे हमारी बिटिया नहीं है खिचड़ी करे। हमसे बात कराई दिया तई समधिन से। ठीक है अम्मा, कराई दिया बे। कहती रही कि केहू का नहीं जाए के तीन की तीन ही जनन का, अपने बेटवन का मना कर दिया बे, अने केहू जाए ना खिचड़ी उचड़ी करे। अपने बेटवन का मना कर दिया बे तो देखित कसक जातू, धमकी और देती। चला हमसे बात कराई दिहा समधिन से, ई तो कौनो बातै नहीं भाई। भला बतावा त भला उनकी बिटिया आवे नैहरे खिचड़ी करे, हमारी बिटिया ना आवे हमरे घरे। एक तो नानी उनसे कहा रहे थोड़ा चाउर कम कइ लिहा, आ देख लियो खिचड़ी एतनी ज्यादा बड़ा भगोना में एतना मारी चौरे दाल एतना डार दीन कि मारी उबल के उफलाए के एतना पाकि गा कि एकदम ओवरफुल होइ गा भगोना। अब एका बंदव करी त कौनी तना। अम्मा देखा कोशिश तो करबै करब, आ ना आवे दिया है तो फिर देखा फिर बताइत है। आवे तो मन है का करी अम्मा, अम्मा री, कहती रही हमारी बूढ़ा कि मना कर दिया बे तो लइन ना जइहैं। अब का करी, अकेले कैसे आई एतनी दूरी? ई तो भैया का यहाँ पठाई दिए, भैया चले आवे, लई जाए आए। तब का हुआ, दमाद बाबू लइके नहीं है तो हमारी बिटिया खिचड़िन करे नहीं पाई? अपने बेटवा का यहाँ हम पठाई दिया बे, लई जइहैं तुहार भैया, ठीक है? ठीक है अम्मा, हमार काम बनी गवा, लई जाए चाहे ना लई जाए, पिंकी का बाप खिचड़ी करावे, भैया आई जइहैं तो हम खसा के ले आब। चल ठीक है अम्मा, रखी त अपने नंदन का लड़िकवन का सबन का खवाई पियाई दे, बासन भड़ावा मंजवाई दे, तैयारी बनाई। अब चिरैया उरैया काटे का है, हाँ, नेल पॉलिश लगाई लई, तैयारी थोड़ी बनाई लई। ठीक है बिटिया, रखो। बूढ़ा का सोचिन होइहैं कि हम अपने बेटवा का मिनहा कर दिया बे तो पतोहिया जाए ना पाई। अब हमार भैया है, हमका कौनो टेंशन ही नहीं ना। का भा बड़की जिज्जी, बनी गई? ई तो बड़ी ओवरफुल होई गई बड़की जिज्जी खिचड़ी वा तो। अब का करी नानी होरी, तुम पंचा से कहा रहे थोड़ा चाउर कम कइ लिया, निखार लिया। आ निखारे नहीं न, कहे बड़ा भगोना है, पाकी के बराबर ही पाए जाए। हमारी देख लिया एकदम ओवरफुल होई गई, हमका तो लागत खिचड़ीवा कहूँ कच्ची ना रही जाए, हमरे यहाँ डर लागत है। डोलाए रहे नहीं खातिन तहिनेन से नीचेन से। अरे बड़की जिज्जी, कच्ची हुए चाहे पक्की हुए, खवाओ न लड़िकन कहिया, कहे का न रही जाए कि नंदन उनका बनावा खवावा नहीं न, खवाए के अपन अपन तैयारी करत जा अपने नैहरियन का। हमार तो भैया आए रहे लई जाए। तब फिर का, तुम तो जब्बे करी हम, अब का करी, हमरे नैहरे से केहू आवइन वाला नहीं ना। भैया हमार चले गए भौजी का खिचड़ी करावे, बप्पा मैं बीमार हैं, एको लइके आई, लइके जइहैं, ये बड़कऊ तो लइके जइहैं। बनी गा बड़की जिज्जी खिचड़ी? बनी त गई नानी मोरी, बहुत ओवरफुल होई गई, तहिनेन से डोलाई त कहूँ चाउर कच्चे न रही जाए, त बूढ़ा पक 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 लगावे। बड़की जिज्जी, हमार तो अम्मा कहत रही कि समधिन से बात कराई दिहा हमका फोने पइहा, आ हम कहबे कि जैसे तोहार बिटिया नैहरे आई खिचड़ी करे तो का हमार बिटिया नाई हमरे घरे? हम तो बात कराई दिया, अब बूढ़ा के पठावे के परबई करी। अब्बे नहीं बनी गा नानी मोरी, तोहार पंचन के खिचड़ी होई गई कि बीरबल के खिचड़ी होई गई? बन तो गई बुढ़न चत, देखात नहीं तुमका बनी गई तो? देख नहीं लिए तू, बस बड़की जिज्जी उल्टी पुल्टी के वही का पकावा में जुटी है। सबसे बढ़ के भगोना में यहाँ खिचड़ी डारियन है, 10 किलो लीटर का भगोना में टेम नहीं लागत है। हट देखी भला, अब पाक तो गई है रे, का हम कसीदा काढ़े में जुटी, उतार के नीचे धर, हमारे नाती नतकुरन का परस खवाओ। उतार दिया बड़की जिज्जी, चाहे कच्ची हुए चाहे पक्की हुए, परसा खवाओ। तोरे गुगुटाही बिना बोले रहा ऐसा नहीं हुआ था, मार खवासी है। हे बुढ़ंचा, सुन लिया, हमारी महतारी का फोन आवा रहा है। महतारिया हमारी कहती रही कि जौन है कि बात कराई दिया अपनी सास से, हम बात करबै, तो हम फोन मिलाई तो लिया बात कर लिया। कौन जरूरत है हमका बात करे के? हम ना बात बात करब। अब बात कर लिया, तोहार समधिन आही। अब कहीं नहीं तो का पता कौन इंपॉर्टेंट काम हुई। हेलो। हाँ अम्मा, हाँ, डफरी करे है ना, लिया हमारे सासू अम्मा से बात कर लिया। हेलो समधिन, राम राम। हाँ राम राम समधिन, बताओ। अरे समधिन, ई कही तरह हमारी बिटिया कहिया खिचड़ी करे पठवाई दियो। हैं? आज तोहार बिटिया आई गई खिचड़ी करे। हैं? पतवाहन कहिया अपने अपने नैहरे न भेजे के चाहिए। ई तो कौनो बात ही नहीं बा समधिन कि हमारी बिटिया हुनका जौने पठाई नहीं रही, ई तो कौनो बात ही नहीं भाई। अपनी बिटियन का जैसे बुलाई सकते, जैसे वहू तो कहो कि बिटिया आई। अब समधिन तोहरे हिसाब से हमार घर चली, हैं? तोहार बिटिया हमरे घर के पतवाह है। अब जौन हम कहबै जौन चली कि तोहरे हिसाब से हमार घर चली? देखा समधिन, हमका लिबरी चिपारी नहीं आवत है। साफ साफ बात बताओ कि तुम हमारी बिटिया कहिया पठइहो नैहरे कि ना पठइहो खिचड़ी करे? ना पठउबै समधिन, बताओ का कर लिया हूँ। आज हमार बिटिया आई हवे, बरा बरा बनावे का संझा कहिया कि वहाँ नैहरे पठाई तुम्हारे जौन है कि बिटिया न कहिया, यहाँ सेवा को करी। अरे हमारी नाती नतकुर आए हैं, दुई दुई तीन तीन ठे बिटिया हैं, उनके आठ आठ ठे लड़िका हैं, इन्हें उनके तो कौ सेवा करे का चाहिए। ई तीनों जनी अपने अपने नैहरे खसकवार चली जाइए तो हमारे बिटियन का सेवा को करी? अच्छा तो समधिन ठीक है, तुम्हारे बिटियन का नाती नतकुरन का हमार बिटिया ठेका नहीं ली है। अब ठीक, अब देख लिया संझा तक का भाई, दोपहरिन तक का भाई देख लिया, हमार बिटिया खिचड़ी करे, हमारे नैहरे ना आवे तो हमारा नाम नहीं न शकुंतला देवी। हेलो, रखी दिहिस अम्मा। छोटकी के महतारी तो सीधा ही धमकी दई दिहिस। अरे काय, अरे तोई महतारी काय कहत रही? का कहत रही बूढ़ा? जौन कहती रही हमारी अम्मा करके देखाई, हमारी अम्मा का कम ना समझे तुम। हाँ, हमारी महतारी का नाम शकुंतला देवी, कुछ भी कर सकती हैं। चलो अच्छा नानी, ओरी पहले खिचड़ी लेके आओ, तो फिर देखबै। जैसे महतारी वैसे बिटिया। ए बुढ़ंचा, हमारी बात सुन लियो। का रे, तोहारी कौन बात सुनी? हमार भैया आए रहा, हम जाबे खिचड़ी करे, न पठइहो अपने बेटवा के त न पठइहो, का हम अपन नैहरे न जाबे? जाबे तो हइये, हमार भैया आने आए रहा। आवे दिया, जइका जइका आवे खोई निपट लिया भाई, देखी ते कैसे लइ जा तोहार भाई करा तोहरे नैहरे। मनमानी करी है नानी होरी। देख लिहा बड़की जिज्जी, देख लिहा, आज तो तमाशा होइ जाई, अच्छा ही खासे अगर नैहरे न जाए पाऊ बताओ। बहिनी तोहार महतारी काया कहत रही, हमें तो खुद ही हम चौंकी गए ना। बड़ी धमकी दइ दिहिस सासू अम्मा, डेराई गई जैसे। चल अच्छा, पहले खिचड़ी परसी खवाई तो देखा जाई। देखी तो हमहू बड़कऊ से बात करबे, लइके चले तो चली जाई नैहरिए। सासू अम्मा का बात मानी है तब तो हमहू ना जाए पउबई। खा लिया जा रे, खा लिया, मंगाई दिया, खा दही दिहिस, अचार दिहिस, आ यही मैया नींबू उम्बू धारा है, चारो चार दही वही खा जाओ खिचड़ी। आओ ले आ रे पतोहिया। हे बुढ़ंचा, दुआरे चलो, कौ मिला आवा है तुमसे। अरे तो को मिला आवा बताई है, नाम गाँव गेराव कुछ जानत कि नहीं जानत है? जानी तो सब कुछ हो बुढ़ंचा, लेकिन बताओ बना सरप्राइज है, चलो दुआरे। ऐसा कौन सरप्राइज है? चल देखी तो चले भला। हाली हाली खा ले, देखी चले को मिला आवा है। आवा तिनका हम बताई समधिनिया कहीं हमारी बिटिया का खिचड़ी करे ना आवे दिया है। सही कहे दीदी, हमका बोलाए ली है, तोहरी समधिन कहा था हम यही सोटियाई दिया वही सोटा से। का हो समधिन, हमारी बिटिया का पठइहा कि ना पठइहा? ई बतावा पहिले, हम आना ही आना अपनी बिटिया का। वाह, छोटकी के महतारी तो सही फैसला लिहिस। अब देख लिया, पाछे बैठाए हमारे वाली कहीं सोटा वाटा लिहे। अब बुढ़ंचा बतावे, जोड़ में तोड़ मिला बुढ़ंचा के, समधिन तो एकदम जोड़ में तोड़ा। हे समधिन, इतनी का बैठ के बातचीत कइ लिया। ई का जौन है कि गाड़ी फिटफिटिया लइके चली आई है, आ जौन है कि सोटा वाटा लइके चली आई है। तो का करी त? आय, तोहरी बात आई न, वही तनकी बतावा भला, हमारी बिटिया खिचड़ी करे ना आवे दिया है, तोहार बिटिया आवे तोहरे नैहरे, हमार बिटिया ना आवे हमारे नैहरे, आय? अरे तोहरे घर में बियाह धर दीना तो बेच थ्वारे दीना अपनी बिटिया का यहाँ, इतना तो अधिकार है ये कि हम अपनी बिटिया का आनी के ले आई। अबहीं नहीं लग गए पठावा अपनी बिटिया के हम लइके जाबा यही स्कूटी से। अन्ना पठावा समधिन त बताई दियो, हम इनके छोटी बहिनी आइन, मारे कूटे में यहाँ कम नहीं, जौनी तना तुम सोटा निकाल लिया तू ना बात बात पर, हम सबसे बड़का सोटा लइके आइन। जा बच्ची वरी अपनी बिटिया का लइके, जब उबे भाई वहाँ लड़ाई करे तो, अरे पठे दिया भाई करी तब बनाए खवाई देती, तो जा अपनी बिटिया का लइके, जा रे छोटकी तैयार हो जा, जा। अरे वाह बुढ़ंचा बड़ी जल्दी मानी गई, लागत डेराई गई। डेराए वेराए नहीं गए हम कहूँ से, हम नहीं चाहित कि मैं टोला मोहल्ला में तमाशा हुआ, यह मनई काहे कि समधिनिया लड़े आई। जा समधिन लड़ा नहीं चाहिए, जा अपनी बिटिया का लइके। तब जाई तो सासू अम्मा बैग उठाए लाई फिर जाई हम। चला अब थोड़ी देर में हमारे भैया ही हम खसक ले अब यही तरह। बची है बड़की जिज्जी, बनाई है खवाई है बड़ा फुलौरी उल्टी के। आ बिटिया बैग लाया बैठ हुआ है। बतावा था भला, आना नहीं तो हमारी बिटिया के पठौबे न करी है। अरे तो समधिन फोने पे यहाँ बताई दे तू, इतना तमाशा करे कौन जरूरत रही? ई डंडा वंडा लइके आए, हमारी कहूँ गाँव में इज्जत है कि नहीं? अब माँ देवरान जेठान होरी दिया खाई, तब यहाँ कहीं समधिन आई डंडा लइके मारे पीटे। तुम्हारे इज्जत हुआ तो काहे भी के करम ही करो समधिन, हैं? काहे ना अपनी पतवाहन का अपने अपने नैहरे पठावा? तुम तो आपन स्वार्थ देखत हो, हैं? खाली अपनी बिटिया का सेवा करावे जनतू, पतोहनों के बारे में सोचतू है। चला अम्मा, हम आए गए, कहाँ बैठी? आ बिटिया, ई ठाई जगह दई थे, खसक दीदी आगे। ठीक है सासू अम्मा, हम जाए थे, बाय बाय, हैप्पी मकर संक्रांति। चला अम्मा, चला स्कूटी। चलो ठीक है समधिन, चली था, राम राम। हाँ राम राम, पठाई दियो काल तक का। अब का पठाई दिया भाई, अब दो चार छह 10 रोज रुक के आई हमारी बिटिया, हम छाड़ी जाब, जौनी तना आना है वही तना छाड़ी जाब। शान से लइके जाए रहन, शान से लइके छाड़ी जाब, टेंशन ना लिया। वाह महतारी, मैं तो इबित की स्कूटी चलावे वाली। देख लिहा, हैं? या है संस्कार इनके महतारी बिटियन के। बतावा भला, हमरे घरे आए रहे स्वाटा लइके, बतावा महाभारत कराई खिचड़िन के रोज। तो सासू अम्मा नीके नाके पठाई दिए तो काहे के भी तमाशा ही हुए। तुम तो अपनी बिटिया के बारे में सही तो कहती नहीं सोचतू, पतवाहन के बारे में थ्वारे सोचतू हैं। सही तो करी छोटकी के महतारी। हे बुढ़ंचा, तुमका यही तना चाहिए। अम्मा पाँव छुई। हाँ भैया, खुश रहा, बने रहा, नीके रहा। तुमहू अपनी बहिनी का आने आए होई हो। हाँ अम्मा, हम आने आए ना, जीजा लइके ना जइहाँ खिचड़ी करावे हमारी दीदी का, तो हम तो लइ जाबे करब ना अपनी बहिनी का, पठाई दिया। जा भैया, तुमहू लइके जा अपनी बहिनी का आने, उबे भए तो का तमाशा करी अब हम। ठीक है सासू अम्मा, बैग लइके आई था अपन हम। ई तो बढ़िया दुई जनी खसक लिहिनी। अब हमारे घरे कऊ आवई वाला नहीं नैहरे से। अब देख लियो, हमहिन हियाँ बैठी गएन गच्चे में यहाँ परेन। चली था सासू अम्मा फिरी। जाए तो रही जौनी तना कह दियो, कल पठाई जइहें आए। भैया वो, इनका छाड़ी जाए अपनी दीदी का। ठीक है अम्मा, बताओ अम्मा ही बताइए कब छाड़े का कब नहीं। आओ दीदी बैठा आए। चली था अम्मा फिरी, गोड़ धरी। चलो नानी, अब तोहू अपन नैहरे जवासी, हाँ? अब जवासी त रहन सासू अम्मा का बताई, अब देख नहीं ले तो दुई जनी त अपने अपने नैहरन से बोलाए लिहिनी। आ तुम जौन अपने बेटा को पठवार नहीं न कि लइके जाए खिचड़ी करावे, अब हम हियाँ सबका बनाई खवाई, हमारा तो नैहर जाए का मन करत रहा। चला कौनो बात नहीं, आवे दे बड़कउना कहिया, कहि दे कन खिचड़ी कराए ला जाए। जब वही दू जनी चली गई तो तुमहू जाओ करि आओ जाए, जाओ बरा बरा बनाए के धरि दियो तब दी, फिर वही के बाद जाओ संझा तक का चली जाओ, राती वाती रुकी जाए अपने नैहरे में, काली आए जाए। अरे सासू अम्मा, यह बात पहिले न कहि देते, छोटकी मंझली होरी काहे अपने अपने नैहरन से बुलौती, अपने अपने मनसवन के साथे न जाती खिचड़ी करे। चलो कौनो बात नहीं, नानी होरी चली गई तब का तुम करो कि तुमहू चलिन जाओ, का करिहो फिर। हाँ बहिनी, जब से हमार समधिन होरी कहि गई है कि अपने पतवाहन के बारे में नहीं सोचतू, खाली बिटियन के बारे में सोचतू, बड़ी स्वार्थिनी, जब से हमार वह बात दिल मा लाग गई। चलो ठीक है, जाओ दाल वाल फुलाई गई, जल्दी से पीस पास के बरा बनाए के धर दियो, हमरी बिटिया खाए पी लिए नाती नतकुर। आ जाओ, बड़कउना आवे तो कहि दे जाओ अपने ससुरारी में यहाँ रात रात रुकी लियो, जाओ अपन काल चले आवत जाए। ठीक है सासू अम्मा, हम फटाफट अबहिन बरा वरा बनाए देइत है। अच्छा भवा छोटकी मंझली उनके महतारी अच्छा जवाब दिहिन, तब भाई सासू अम्मा का दिल मा लाग गए बात, नहीं त पठौती त ना। ए बहिनी भैया बाबू लोग, हमहू जाए रहेन अपने नैहरे खिचड़ी करे। हाँ, छोटकी मंझली की, छोटकी उनकी अम्मा होरी तमाशा न कर देते तो हमार सास पठौती त ना, लेकिन चला राजी खुशी से पठाई रही हमका तो, ई तो और अच्छी बात है। बाकी आप लोगन का हैप्पी संक्रांति मंक्रांति, हैप्पी खिचड़ी। हमरे हियाँ आजो खिचड़ी मनाई जाए रही, काल्हू खिचड़ी मनाई जाए रही, दोनों दिन खिचड़ी खाबे। आप लोगन के हियाँ बताओ कि आजो मनाई जाई है, काल्हू मनाई जाई है, खाली एक्के रोज मनाई जाई है। भैया बाबू बहिनी लोग, हैप्पी संक्रांति मंक्रांति, बहुत बहुत खिचड़ी की ढेर सारी शुभकामनाएं। जितने लोग वीडियो देखत हुए, दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लिए, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। तो हमहू चलित अपने नैहरे, उम्मीद करित होई कि हमारे जितनी भैया बहिनी हैं सब जनी अपने अपने नैहरे जाती हुइहैं खिचड़ी करे आज के रोज। हाँ बहिनी होरी, एक चीज तो समझ में आए गवा है कि जब बिटियन कहिया बोलाओ खिचड़ी करे, तो पतोहनो कहिया अपने नैहरे पठावे के चाहिए। हाँ, ई नहीं कि खाली बस बिटियन के बोलाए के बैठाए लियो, अपने स्वार्थ बस खातिन पतोहियन का रोके रहा। हम बहुत बड़ी जैसे गलती करित रहन, वही तना हमारी बहिनी होरी गलती ना करे भाई, अपने अपने पतवाहन कहिया अब नैहरे जरूर पठावे खिचड़ी करे, काहे कि खिचड़ी तो नैहरे ने की आही। जैसे हमारी बिटिया हमारे नैहरे आवे, बस हमारी पतवाह तो आखिर कहू के बिटिया आही। पतोहनों के बारे में सोचे के चाहिए। आज हमारी समधिन बहुत कुछ सिखाए गई। तो हमारी तरफ से भैया बाबू बिटिया बेटा लोग सबका हैप्पी संक्रांति।